खाइ लिया, खाइ लिया, खूब ठाँसे ठाँसे खाइ लिया। अब काहे से कि हम जाती है नैहरे, परा बा नेवता 10-15 रोज की ताई। त का जानी टेम से कोयरा पाती डारे दखिनाही ललकी कि नाई। आई हाँ बहिनी, हमरे ललकी दखिनाही हई, वाला ना त भुलाइन जात ही बहिनी कि हाँ गोरू का कोयर डारी दी, पानी देखाई दी। कौनो चीज का वलने ख्याल ही नाई रहत बहिनी। हाँ, चुल्हियन भिरा रही हैं त चुल्हियन मा रहि जाई हैं। यही गोरू चाही भूखन मरि जाई बहिनी, भूखन। लावा इहे गोबरा बा तिनची के, लावा इहो भरी ले, लइ जाई घुरवा फेंकी आई। हाँ बहिनी, कहाँ टाइम बाय गोबर ओबर पाथै का। हाली हाली तैयार होई, जाए के बाय अब्बे। हाँ बहिनी, परा बा बियाह हमरे भतीजवा के। आज तेलुआई हुए बहिनी, तेलुआई। हमार भौजाई त हमका बहुत पहिले नै बोलाए रही बहिनी, मुला काव करी, बूढ़ा के मारा नाई जाए पायो। टहल टहल वैसे बहिनी एतना परी रही खेते के कि काव बताई, अब खेते के कुल टहल कइके निपटारा पायो। आज चली जाई बहिनी, हाँ, आज तेलुआई हुए, नहीं त हमरे भौजाई रिसियाए जइहें। काहे से बहिनी कुल हमहिन का करे के बाटे। और जाना नौनियो नाई ना बहिनी, नौनिया मिली नाई ना, हाँ, सहारा चलती बाय बहिनी ना, त नौनिया उनिया बुक होइ गए हैं, मिली नाई। त बहिनी नौनिया वाला कमावा कुली हमही का करे के बाय। आखिर बहिनी बुआ हुई हमही एकलौती बुआ, हमहिन का करहिन का परे। त बहिनी जाई, चली जाई आज, काहे से टिकना पिकना कुली हमही करब। हाली से देखिए अब गोबरा फेंक दी लइ जाए के भरी के, फिर वही लागे बहिनी नहाए धोए के खाए पी के तैयार होइ जाई। ये जान लिया बहिनी, सब हमका अगोरती नहीं हई हुआ है। सब पहुँच गए हैं बहिनी, मौसी वौसी हमरे परसवई आई ही, परसवई। बस हमही पिछड़ी हई, मेन बहिनी, हाँ, मेन हमही हुई, हमही पछड़ी हई, बुआ, लड़िका के बुआ। अहे हे बहिनी हे, अरे बहिनी, नैहरे वैहरे में बियाह रहत है बहिनी, त इहे जान लिया, ओकर बतिये अलग ही रहत है। हाँ बहिनी, अलग ही खुशी के माहौल रहत है। रांधे बहिनी सब आवत ही, सब मिलत ही, सखी सहेली सब मिले भेंट होवत है बहिनी वही मा। और रिश्तेदार, नाते रिश्तेदार जवन है, मौसी वौसी, काकी वाकी, सब बहिनी आवत ही, सबसे भेंट मुलाकात होवत है। अरे बहिनी, बड़ा नीक लागत है हो। हे सैया काली साड़ी लाई दा, कमर में छिपी जाए, सैया काली साड़ी लाई दा, कमर में छिपी जाए, कमर में छिपी जाए हो, कमर में छिपी जाए, ओ सैया काली साड़ी लाई दा, कमर में छिपी जाए। ओ नैहरे में पहिरी त भौजी जरी जाई हो, नैहरे पहिरी त भौजी जरी जाई। सैया ससुरे में पहिरी त जेठनी जरी जाई। सैया, सैया काली साड़ी लाई दा, कमर में छिपी जाए। हे सैया काली साड़ी लाई दा, कमर में छिपी जाए। ओ नैहरे में पहिरी त पड़ोसिन जरी जाई हो, नैहरे में पहिरी पड़ोसिन जरी जाई, ससुरे में पहिरी त बूढ़ा जरी जाई। सैया ससुरे में पहिरी त बुढ़िया जरी जाई, सैया ससुरे में पहिरी त बुढ़िया मरी जाई। सैया काली साड़ी लाई दा, कमर में छुपी जाए। कमर में छिपी जाई हो, कमर में छिपी जाई, सैया काली साड़ी लाई दा, कमर में छिपी जाई। कहो मटका, बैठ के तू हियाँ पचरा गावतिया, हाँ? अरे मोरी माई, अरे माइया, ई बुढ़िया कहाँ से आइके फाटी पड़ी दादा? अरे मोरी बहिनी, का जानी गौनैया सुन तो नाई दिहिस बुढ़िया। मटकी, अरे या मटकी, अरे मटका जरी वरी निखरी गई बाय का? हिलत डोलती ना यहाँ वहीं से। का बाय हो अम्मा? का भवा अम्मा, का भवा? केउ मरी वरी गवा का? हाँ मटका, हाँ, तोहारी नानी मरी गई, तोहारी नानी। जा हो अम्मा, तुहूँ जैसा मजाक करत यहाँ। हमार नानी तो 2 साल होइ गवा मरे। मोटकऊ नहीं के बहुत बकतही आवत है तोहरे, बहुत बकतही आवत है। का करत यहाँ मोटकऊ हियाँ बैठ के? देखत यहाँ बहिनी टहल करत करत हियाँ वैसे हालत खराब होइ गए बाटे। अक्को मिनट के मौका नाहीं मिलत बाय बहिनी, एतरी टहली आइ गए बाई खेते मा। गए बहिनी मोटर वोटर लाग रहा, पाई पाई फैलू आई के कड़ी खाने खेत वेत लगवाए के आवत ही है बहिन के। ये मोटकऊ गदहिया हियाँ बैठ के पचरा गावत यहाँ पचरा। हे लखाई अम्मा, हम बैठ के पचरा वचरा नाहीं गावती है जानियो। हमहू बैठी है ये कहे ला गोबरा भरी ली, भर के लई जाए के फेंक आई घुरावा मा। अहे ई टकरावा में देखती ना यहाँ गोबरवा अम्मा भरे है, ये तो बैठ के भरत है गोबरा। कहो मटका, भिनौखवा उठ के आयु सरियावा पे, अबहीं ले तू इहे गोबरे भरत यहाँ एक टकरा भिनौखवा से। हे लखा बूढ़ा, जब से आए है तब से टहलिए में भिड़ानी है जानियो। कोयर लगाए लगाए काटे वकिया ले। गोबर काटे, ओका लइके गयो घुरम फेंक के आयो, सरिया साफ कियो, कोयर कुल मिलाई के डारे, खवायो, पानी पियायो, बाल्टी में भरी भरी। अब ये बहरावा वाला गोबरा कहे लावा इहे उठाई ली, लई जाई के फेंक आई घुरवा में। आ तू तो यस मेर कहती है जैसे जानी पड़ता बाय हम यहाँ सरिया माई के गद्दा बिछाई के सोवत हई। अच्छा मोटका, अब दन से उठा, लइके जा एका गोबर भरा से फेंक के आवा घूरे मा। तब के चला हुआँ वसारा मा बोरिया में गोहूँ धरा बाटे आधा आधा बोरिया दुई जगह। लइके चला ओका डंडवा वाले खेते पे। ट्रैक्टर गवा बा आज डंडवा पे, प्रधाने वाला ट्रैक्टर। चला, चला आज गोहूँ वहूँ बोए बाई के कुली छुट्टी करे। वहीं तीन केराव हुए, केराव। एक ठी करिया करिया झोरा बा, वहीं मा केराव धरे रहे हो, बिया वाली केराव बांध के, उहो लइ लिहू। आरी आरी बैठाई दे, केरैया बोए दे। हाँ बहिनी, गोरू बछरू से बचाई पाए, छुट्टा साँड़ा वैसे तो बचे, मिले आपन दुई चार फली मिलिन जाए, ना बचाई पाए तो का। चल रे मटकी चल, अब का मुँहा हुकास मुँहा बायला खतिया है। चला उठा फट से, लेके जा झट्टे पट्टे गोबर फेंक के आवा, चला, चला गोहूँ का बिया लेके चला, खेते पहुँचा डंडवा पे। हे, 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 लखा अम्मा, हम खेते वते ना जाबे, हाँ, गोहूँ वहूँ बोआवे। अब हम चलती है तैयार हुए नहाए धोए के, जाती है अपने नैहरे, बियाह परा बाटे, आज तेलुआई हुए, आज का हमार बलउआ बाटे, हमहीं का करे का बाय कुल टिकना उकना। हुआँ सब हमार अगोरत हैं कब्बे से हमारी अम्मा वम्मा। मौसी हमारी दौड़ दौड़ फोन करती हैं, "कहाँ है बहिनी, कहाँ पहुँचे? आवती है कि नहीं आवती है ये बहिन?" ये बूढ़ा कहती है, "चला गोहूँ बोआवे।" काव कहियो मोटका, काव कहियो? काव कहे, काव अम्मा तू नहीं जानती हो, कहिए से करे ठवाए आई बाटे, बियाहवा बाटे, हमका जाए के बाय और का। जात है हम नेउते आज अपने नैहरे। गोहूँ वोहूँ केहू से बोवाई लिया। अरे मोटका, कौनो जरूरी बा 4 रोज के पहिले नेउता जाई का? आ 4 रोज के पहिले अम्मा तेलवाई हुए, आ तेलवाई एक दिना ना जाई। दुल्हा के बुआ हमही हुई, कुल हमही का करे के बाटे, तो फिर जाए के ना पड़े? कहाँ 4 रोज के पहिले तो कहिए से कहती रहे, "जाए दिया, जाए दिया, नहीं जाए दिया।" अब आ तेलवाइया हुआ तो आज रोक दिया, हाँ? हाँ तो मोटका, हाँ, तू जाए के हुआँ तेलवाई भत्तुआ न करा, आ यार हम खेते में आगी लगाई दी, फूंक दी, बरी जाए कुली। मोटका नहीं के जवन खात हु रोज 8-10 रोटी एक जूनी में, फिर खाई, खाई खूब अघाए अघाए, हाँ। चला, चला तू वह तेलवाई भत्तुआ निकरा, वही से पेट भरे। अरे तो का करी अम्मा, हम बियाहवा में ना जाई का? बियाहवा से आउब अम्मा लौट के, तब बैठाई दिया जाए, गौहा बुआई दिया जाए। ये कौन टेंशन ही बाय? गौहा चौकी थोड़ा जाता बाटे। अरे अम्मा टकाऊ का दहियो, हम ई नाय कहती है गौहा चौकी जात बाय। अरे जब खेतवा में के दवा निखरी जाए, तब बुआई जाए गोहूँ, तब काव जामे मटकाऊ, काव जामे। रोजे रोजे ट्रैक्टर जात है, हाँ, पन्नी में रोजे रोज ट्रैक्टर जात है, पक्की रोड बनी बाय का? अरे आज प्रधान वाला ट्रैक्टर गवा बाटे, आ जब कुल खेत बुआई उठे, त कहीं की जाए, तोरे खपड़िया पर की चढ़ के जाए ट्रैक्टर मटकाऊ। अम्मा, तो फिर ललकी दखिनाही है, ललकी दखिनाही कह दिया, पहुँचा दिए गोहुआ। अरे मटकाऊ नहीं के कह दिया, ललकी दखिनाही टहल करती हैं, खाना पीना बनावे जुटी हैं, तब तू से कहती है। वाले दोनों वैसे तनी दूबर पातरी हैं, गोहूँ लई जाई पइहे वतरी दूर डंडवा वाले खेते पे। अच्छा, अच्छा बूढ़ा, माने हम बाहुबली भई हई, मटका बाहुबली। ललकी दखिनाही अन्ना नाई खाती बहिनी, हमही खाई थी। मटका बाहुबली भई हई, लइके चले गोहूँ लाद के मूड़े पे। तब गोहूँ बोई जाए, नहीं त नाई। ए मटकी, हमसे ढेर टपाही ना कर, हाँ, जाने कि नाई? झट्टई पट्टा खेते का गोहूँ के बिया लइके, वसारा में धरा बाय पियर पियर बोरी में। जाई दौरी देखी, नाही त ट्रैक्टर वाला लइके भागी जाए, त जोतिउ ना जाए खेतवा। हम नाय जानी थी बूढ़ा, हम नाय जानी था। हम तो ये जाते गोबर ओबर फेंक के नहाए धोए के तैयार हुआ बा, हाँ। हम जाते ही अपने नैहरे नेउते, चाहे गोहूँ वहूँ बोए जाए, चाहे नाय। इनका मटका के नैहरे जाए के ज्यादा जरूरी बा, नेउता करे के ज्यादा जरूरी बाटे। ते बारी टहल चाही हुए, चाही ना हुए। रिसी लागत है हम ये बुढ़िया टुढ़िया के ऊपर। देखत यहाँ बहिनी, अम्मा हमारी, हमार मौसी, हमार बहिनी, सब हमका अगोरत यहाँ नैहरे में हमारे। ए, बूढ़ा कहती है, "चला, चला गोहूँ बोआवा पहिले, तब जाई नेउते।" बहिनी राम दे कहती है, 4 कोस के दूरी पे बाई खियाता। जाते जाते बहिनी होई जाए दोपहर। बता बहिनी, दोपहरिया ले संझा ले हम यही गोहूँ बोआ करब, त कब जाब तेलुआए भतुआन करे अपने नैहरे। आ चलती है, नहाए धोए तैयार होई के निखरा, झिनकुआ के बापा से कह दिया भाई, चले हमें छोड़ी आवे। हम नाई जानित हैं, हमही ठेका नाई ले है गोहूँ पिसान बैठावे का, बुआवे का। ए पिया मन उबियाई गइया लोइया से, पिया मन उबियाई गइया लोइया से, पिया मन उबियाई गइया लोइया से, पिया मन उबियाई गइया लोइया से। ए पिया जाई के बजरिया से कटहर लइया आवा, जाई के बजरिया से कटहर लइया आवा, कटहर लइया आवा पिया, कटहर लइया आवा। जाई के बजरिया से कटहर लइया आवा, पियावा के छिलवाई दा ससुइया से, हाँ कटहर छिलवाई दा ससुइया से, पिया मन उबियाई गइया लोइया से, राजा मन उबियाई गइया लोइया से। होई गवा रहा। अब तो बढ़िया बा जीजी, हरियर मटर आइ गे बाजार मा, गोभी आइ गे, पत्ता गोभी आइ गे। अहे जीजी हे, जवन हरियरकी गोभी आ रहत बा, का कहत ही जीजी? का जानी रे दखिनाही, कौनो नाव बा अंग्रेजी मा, हमहू का ना आवत है। मुला बड़ी मस्त लागत है, हाँ, हरियरकी गोभिया। हाँ जीजी, हाँ, वकै सब्जिया बहुत चोख बनत है, बढ़िया गरम मसाला डार के बनाओ तो। त जान लिया जीजी, तमाम मेर के सब्जी आइ गए बाजारी मा। नहीं त बहिनी, हरियर सब्जी कहाँ मिलत रही हाली से। बहिनी, यहाँ लिया खात खात एकदम इहे जान लिया, जियरा उबियाइ गवा रहा। अरे दखिनहा बहिनी, यही ताईं त कलिहा मुर्गवा मंगाई देहे रहे बजरिया से 5 किलो। ए, यह देखा, यह अबहीं ले धरा बाटे या तरा ढेर के। बढ़िया गरमाई देहे है, पकाई देहे है दखिनाही, खा मुर्गा भात खा मजे से। आलू से जियरा उबियाइ गवा बाटे। अरे ललका जीजी, मुर्गवा त बड़ा मस्त बना रहा जीजी। बड़ा बढ़िया बनाए रहू जीजी, हैं। या तो बड़की जीजी न बढ़िया बनावत रहू ललका जीजी, और तोहरे हाथे खाई हूँ जीजी। अब इहे जान लिया जीजी, बड़की जीजी से बढ़िया तू बनावत हू, हैं। अरे चुपाई मारे रहा दखिना बहिनी, इतना बड़ाई हमारी ना करा, हाँ। बड़की जीजी से कंपेयर कई के, मैं कहूँ बड़की जीजी सुनी लइहैं तो जान लिया झगड़ा कई लइहैं तोहसे। सही कही हो ललका जीजी, बड़की जीजी सोचा थी कि हमरे बड़ाई करें सब। का जाने कहाँ है बड़की जीजी? हाँ, मुर्गवा संझवा का हुआ, एका गरम वरम करा गवा बा, पकावा गवा बा, यही लागे खाए लेती हैं, नहीं तो कौन पता बसियाए, बसियाए जाए, दियर हुए तो। का जानी हो ललका जीजी, सरिया ओरिया तो गए रही बड़की जीजी गोबर ओबर बटोरे। का जानी, हो पहले गोबर बटोरती हैं, उहे चार खेप गोबर। आई क्या जाने दखिनाही, जीजी चली गई हुए खेतावा, बूढ़ा बलाई के लइके गई हुए। कहती रही बूढ़ा आज बोवे के बाई गहुआ वहुआ। हाँ जीजी, हाँ, होई सकत है। दखिनाही, ए दखिनाही। हो देखा, हो, वाह, वाह, ललका जीजी, वाह, आवत यहाँ बड़की जीजी। कहत रहू खेते गए हई। हाँ तो, अरे दखिना बहिनी, कुछ बना खाब वाब कि ना अबहीं? बनी गवा बाय हो बड़की जीजी, बनी गवा बाटे। अच्छा, का बनाए है दखिनाही, का बनाए है? का बनाए है जीजी, उहे सकपहिता के दाल बनाए है, भात और रोटी। परसी बड़की जीजी, परसी। अरे भगती बौरानी, सकपहिता के दाल भात है नहीं के। रामधे कहती है बहिनी, जब से ई पलाकी के टीम आए बा बहिनी, एक महीना होई गवा हमरे खेत में पलाकी बोए। एक महीना से पलाकी तैयारी बा बहिनी, तब से उहे सकपहिता, उहे सकपहिता, उहे सकपहिता दाल भात, उहे सकपहिता दाल भात। रामधे बहिनी एकदम जियरा कचाई गवा बा सकपहिता खात खात। अरे बड़की जीजी, सकपहिता दाल ना खाबू जीजी, एकताई गवा बा जियरा। तो जीजी अबहीं मुर्गवा धरा बा कलिहा वाला, मुर्गा भात खाई लिया जीजी। का कहे ललकी, मुर्गवा अबहीं धरा बा कलिहा संझवा वाला, जौन संझवा के बना रहा? हाँ जीजी, हाँ, मुर्गवा बाय जीजी, मुर्गवा बाय कलिहा वाला। ते त लाओ, परस, परस हाली से लाओ, ला बहिनी हाली से परस। उहे मुर्गवा दे दे, उहे भातवा दे दे गरम गरम, हाँ। रोटिया ना खाबो जीजी, रोटिया? रोटी वोटी ना खाबे हम, उहे मुर्गवा और भातवा दे गरम गरम। लाओ खाई। हाँ बहिनी, ठंडी के दिन में बहिनी इहे त मजा रहत है। लाई के बहिनी बनाई लिए अलहौले और दुई चार रोज ले खाए। हाँ, ठंडी में खराब हो नाई हुआ था। बहिनी काल्हि गई रही बूढ़ा हमरे बाजार, लेके आ रही 5 किलो मुर्गा, हाँ, देसिया मुर्गा बहिनी, देसिया। राम दे बहिनी, इतना बढ़िया झक्कास बनाए रही हमरे ललकी कि का बताई बहिनी, खाए मजा आइ गए। धरा बा बहिनी, अबहीं यही दुनिया चलते ही फिर मुर्गा भात खाओ। हना लिया बड़की जीजी, हना लिया खबावा। अरे लाओ ललकी लाओ, लाओ। हे बहिनी मुर्गा भात खाएंगे, दहिया आपन बनाएंगे। हाँ मुर्गा भात खाएंगे, सेहत अपनी बनाएंगे। लेग पिसिया हम तो खाएंगे, दहिया अपनी बनाएंगे। हाँ सेहत अपनी बनाएंगे। हाँ मुर्गा भात खाएंगे और मोटे हो जाएंगे। अरे बड़की जीजी, बहुर केतना मोटाबू हो जीजी। अरे ललका बहिनी मजाक करती हैं हो, गौनई गावती रहे हो। अच्छा ए बड़की जीजी, बूढ़ा कहाँ है हो जीजी? खेतवा गए हैं का? अरे मोरी मैया रे मैया, हम तो भुलाइन गए रहे हो। का भुलाई गए रहो बड़की जीजी, का भवा जीजी? अरे मोरी मैया रे मैया, अरे ललकी दखिनाही, बूढ़ा हमका बलाए रही खेते, कहीं वही वसारा मा गोहूँ के बिया धरा बाटे, लाइके खेते पहुँचाई जा, ट्रैक्टरवा पहुँचा बा, आज बोवे के बाटे। आही रे मोरी मैया, जा हो बड़की जीजी, अब्बे बूढ़ा तो खूब गारी गरियइहैं जीजी, हाँ। अरे त काव करी, बूढ़ा टूढ़ा वैसे हैं, जानत यह है कि हमका जाए के बाय नेवते, तब हमरे पाछे परी हैं। बतावा, तेलुआई हुए, हमारी मौसी वौसी, हमारी अम्मा अम्मा हमका अगोरती हैं, हम जाए हुआ तेलुआई भत्तुआ न करे कि चली गोहूँ बोई। केहू हइयो त नाई ना, हमही हुए एकलौती बुआ। आखिर करब ना त कहाँ से पाउब नेगवा चरवा? मुला बूढ़ा के समझे मा आवै तब ना। अरे बड़की जिज्जी, अरे जिज्जी, पहिले काहे नाहीं बतायू जिज्जी? जब बताए होतू हमहू दखिनाही से तो हमरे सब पहुँचाए आए होइत खेतवा गोहुआ। हाँ जिज्जी, हाँ, एक्को आखर कहे होतू जिज्जी तो हमहू ललका जिज्जी पहुँचाए आए होइत। कहे है तो बूढ़ा से कि ललकी दखिनाही कहि दिया पहुँचाइ दिए, कही नाहीं बूढ़ा तोहरे सब जनी से? अरे नाहीं हो बड़की जिज्जी, राम जाने गंगा जाने, बूढ़ा हमरे सबसे कुछ नाहीं कही। देखत यहाँ बहिनी बूढ़ा टूढ़ा करतूत देखत यहाँ। एलना कहत, एलना बहिनी देखत यहाँ खाली यहाँ, तउने बूढ़ा एलना के नाहीं कही कि हाँ लइके जाए पहुँचाए आवे। ये बूढ़ा हमरे पाछे पड़ी है, पाछे ये सोचत है कि हम नेउते जाई ना, यही भिरानी रही। हे बड़की जिज्जी हे। अरे जिज्जी गुस्सा ना हो, तू खाना वाना खाए के तैयार हुआ जिज्जी, हमहू दखिनाही जात है पहुँचाए आउब खेते गोहूँ के बिया। हाँ जिज्जी हाँ, तू तैयार वैयार होइके जिज्जी बहरिया आइके जा, नेउते जा जिज्जी, नेउता करा। जा जिज्जी जा, तोहारी अम्मा उम्मा अगोरत होइहैं, जब तुही का कुली करे के बाटी के ना उकना जिज्जी हैं, मेन तुही हुआ। जा जिज्जी जा, हमरे सब टेंशन न लिया जिज्जी, हमरे सब जात है बिया पहुँचाए आउब खेते का, हाँ, बोए उठे गोहूँ वहूँ। अरे वाह, हमार ललका दखिनहा बहिनी देवरानी हुए तो तोहरे सब की की नाई। केतरा बढ़िया है बहिनी तोहरे सब, केतरा हमार मान जान करत हू बहिनी। अरे जिज्जी, तू तो जिज्जी हमरे सबका बहुत मानत हू छोट बहिन की नाई। बहिनी हे, जा तोहरे सब जनी हमारे टहल कइ दिया बहिनी, गोहूँ जाए के पहुँचाए आओ बहिनी। हम जाती है यहाँ बहिनी, जाती है नेवते, और टेंशन न लिया, जइहा बारात विदा हुए वही दिन तोहरे सब जनी के बलवाउब, हाँ। मिली के सब जनी खूब डांस करा जाए, एंजॉय करा जाए, मस्ती करा जाए, हाँ। और टेंशन ना लिया बहिनी, हाँ। जवन निया के चार मिले बराबर तोहरे सब जनी का दिया बा, हिस्सा लगाउब। अरे बड़की जिज्जी। अच्छा ए जिज्जी हे, हाली से खाई लिया जिज्जी, लइके जा बड़काऊ का दइ दिया, वनहू खाई लिए, और बड़काऊ से कहि दिया पहुँचाई दिए तू का, हाली से। आ जिज्जी हाँ, सवारी के लखबू जिज्जी, तो सवारी आए 9-10 बजे, बस 9-10 बजे ले आए। आ जिज्जी उहो कौनो पता नाहीं ना वहाँ गल्ली मिले कि ना मिले, ठसा ठसा भरी रहत है। शादी बियाह का सीजन चलता बा और मनई जात है यहाँ से बाहर। जिज्जी खाली नाहीं रहत बस वस। मुला तो झिनकू का बप्पा तो कामे पे गवा है, तो कैसे लइके जइहैं हमें छोड़े? अरे आ भगते बड़की जिज्जी, कामे वामे पे नाई गवा है जिज्जी, आज इतवार है, आज छुट्टी बा। अरे मोरी मैया, हमें तो ध्यान ही नाई रहा कि आज इतवार है। हाँ जिज्जी हाँ, हाली खा जिज्जी, लइके जा बड़का दे दिया, खाना वाना खाई लिया, फट्टे फट्टे तैयार होइके जा, झटे निकल जा जिज्जी, हमरे सब जाई खेते बारी, पहुँचाई आई बियावा गहुआ के, बूढ़ा लखती होइहैं। मुर्गा वाला आई हो झिनकू के बप्पा, मुर्गा वाला आई। कैसा मुर्गा रे मोटकी? कलिहा वाला? हाँ, उहे कलिहा जवन बना रहा है मुर्गावा संझवा के। मोटकाऊ नाही के, बासी मुर्गा खवावती है हमका। बासी तवासी नाई खाई तोहरी की नाई जानियो। अरे का भवा, बासी मुर्गा हमहू तो खायउ है, इतना बढ़िया तो रहा। हाँ बहिनी, बसिया तो और बढ़िया टेस्टी लागत है, स्वाद बढ़ी जात है वकै। ए मोटका, स्वाद लिया तू, बासी मुर्गा खाए खाए स्वाद लिया, हमें नाई स्वाद लिया एक बार। आ तो खा लिया चुपाई मार के यह निमोना भात। तो जानते रहे कि तू ना खाबा बासी मुर्गा, खाबा नाई है तो नाई लाए तोहरी ताई। ए सब्जी भात लइके आए है गरमे गरम ताजा बना बा, ललकी दखिनाही बनाए है, खा लिया चुपाई मारे। खात हई मोटका, खात हई। हे झिनकू बप्पा, देरी ना करा जाने कि नाई, उतैली खाई लिया और चला हमका छोड़ी आवा हाली से। कहाँ छोड़ी आई रे मोटकी? जा भगवान, तू तो भुलाइन जात है, कब्बे से कहती है। अरे बियाहवा नाई ना हमरे भतीजवा का, गोलुआ का, जे तेलुआई हुए, हमही का कुली करे के बाय, तेलुआई टिकना हमारी अम्मा अम्मा लखती है, औ बड़ी देर होती बाटे, हमका हाली लेके चला पहुँचाई के आवा। माई से पूछे है रे मोटकी, माई से पूछे है? अम्मा से पूछे है, अम्मा कही है कि कह दी हो, छोड़ दई है ले जाए के साइकिल से। अच्छा ठीक बा मोटकी, दौड़ हाली तैयार होता है, चल छोड़ आई तहीं का। हाँ राजू, यही सही थी, यही जान लिया, बियाह के सीजन चलत बाटे, कहूँ यहर बारात जाए, कहूँ वहर बारात जाए। हाँ, यही में एकदम मारी जान लिया भैया, नेवता खात खात हालत खराब होइ जात बा पेटे का। ए चला बहिनी, मानी गए हमरे झिनकुआ के बापा। हाँ बहिनी, हाँ, झूठ वूठ बोल दिया कौनी खान, मानी गए, लेके चला छोड़ी आवे बहिनी हमका। हाँ, बूढ़ा के आवे से पहले पहले निकल जाए बहिनी, तो जान लिया भाले बा। बलम साइकिलिया से आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं। हमरे बलम जी के बड़ी बड़ी मुछिया, हमरे बलम जी के बड़ी बड़ी मुछिया, बड़ी बड़ी मुछिया, हाँ बड़ी बड़ी मुछिया। ओ बलम मुछिया ऐंठत आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं, सजन साइकिलिया से आवत होइहैं। बैठ गए रे मोटकी बढ़िया से? हाँ, हाँ, बैठी है, हम बढ़िया से बैठी है। पकड़े यहाँ मोटका सही से, पकड़े यहाँ साइकिलिया, नहीं तो गिरी पर। हाँ, बढ़िया से पकड़े। पकड़े हई हम। चला तू चला, अब टेंशन ना लिया, बढ़िया से पकड़ के बैठी है। चला हाली चला। ए बहिनी, नहीं तो बूढ़ा टूढ़ा आई के फाटी पड़े। ठीक बा मटकी, तो चलत हई हम। हाँ, हाँ, चला, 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 झिनकू बप्पा, चला। रे गाड़ी बुला रही है, सीटी बजा रही है, गाड़ी बुला रही है, सीटी बजा रही है। अरे चलत ये झिनकुआ का बप्पा हाली है, नहीं क्या? हाँ, हाँ, मोटकऊ निखरा हाली, हाली निखरा। अरे मोरी मैया रे मैया, बूढ़ा आई गई का दादा? का रे बनवरिया, दहिजरा क पुतवा, ई मोटकी तब अपने मन का भईनी बाटे, आ तहूँ वही मेहरारू कहे मा लाग है। जवन मोटकी कहे तौने करिया, काहे से मोटकी तहार माई भईनी बाय। का रे अम्मा, अब काहे चिल्लाती है? तहीं तो कहे है मोटकी का, जा, चली जा, बियहवा परा बाटे तो चली जा नैहरवा, मोटकी पूछिस तो। दहिजरा का पुतऊ नहीं के, कब हम कहे है रे, कब हम कहे है मोटकी से कि जा चली जा नेउते?